देखो ले बहिनी, तीन तीन पतुआ अछत हमरे, यतरी जून होई कि अभी एक और खाना नाई दिहन। मेहमनवन के बिटिया भतार काटिन कलिया महन्नो का खाना बनाई है बहिनी लोग, पूड़ी, सब्जी, गोझिया, गुलगुला, इ नाई कहीं भतार काटिन के लाओ दे दी, बूढ़ा दुई ठो खाए लिए। मोटकी, ए मोटकी, ए बेमनवा के बिटिया भतार काटिन। देखत हियो बहिनी, केकरे घर के पतुआ एतना मनबढ़ी होइहैं कि सास कहिया 12-1-1 बजे तक खाना पानी न पूछत होइहैं। अरे हुए चाहे जौन बहिनी, एतरक तो हमार छोटकिन पतोहिया बढ़िया रही, भले कौनो काम धंधा नाई करत रही, लेकिन 2-2 घंटा पहियर हमें पूछ लेत रही, "अम्मा कुछ खाबू, कुछ पीबू, लइके आई?" का करी, भतार काटो नहीं के गलती कइ दे रही, मजबूर कइ दे रही, यही नाता उन्हवन के नैहरे पठे दिहन। हमरे गटइया मकर हरवे चोराइ लिही। अरे चलो बहिनी, चोराइ लिही तो चोराइ लिहे रही, लेकिन झूठे वनही का अपना सफाई देख मारा मोटकी ललकी दखिनहा चोरी लगाइ दिही। तब पकड़ी गई सबके सामने, तब का करी हम? तो हम यही नाता उन्हें नैहरे ले जाए के छोड़क परा। आज पछतात हन, लेकिन का करी अब। मोटकी, ए मोटकी। का भय अम्मा, का बलाई हुए? का बलायन है तुहे देखे खरती, बहुत टाइम होइगा तुहे देखे नहीं रहन। आए तो गए अम्मा, देख लियो हम्मे। देखो कैसे कहती मटका भैंसिया, आई गए अम्मा, लियो हम्मे देख लियो। मटका भैंसिया, हमरे भूख लागी, हम्मे खाना दियो, हम खाना खाई, खाना खाई हमार पेट भरे। तुहे देख के भतार काटो नहीं हमार पेट भरे। ठीक है अम्मा, खनवा परस के लेके आई थे। का करी, कलिया के कुल बर्तन वर्तनवा परा रहा, हम कहला माज धोई लेई। ललकी दखिनाई गई ही खेते सरसों काटे, हम के रब्बा घामे से इहे कुल मजिहे धोई हैं, तो लाओ हम ही माज लेई। तोरे सबके हमें सहारा नाई है, हमें अपन छोटकी पतोहिया जाए के पड़े, लावे के पड़े। भले काम धंधा नाई करत, हमें पूछत तो है खाई पिए कहिया। तोरे सबके नाक पूछ तो हिलते नाई है कि ओका ले आओ। चली के अपने मन के बढ़िया खाओ, पहिरो, घूमो, दुदुआओ यहर वहर। लियो मले आयन, लियो खाए लियो। लाओ दियो मटका। ई कौने कौने चीज के सब्जी बनाई हूँ मटका? पता ही नहीं चलत बा, आलू टमाटर के हुए कि आलू गोभी के हुए, मटर के हुए, बैगन के हुए, काव काव डार के बनाए हूँ मटका? आलू, मटर, टमाटर, गोभी के सब्जी हुए, वका बढ़िया भूज के कलर के बनाओ तब बढ़िया से बनत है, वह खुए सब्जी। और ई कौने चीज के सब्जी हुए मटका? मार के करिया कई देहे है, देखई में नहीं नीक लागत बा तो खाए में कौन मेल लागे उ? अरे अम्मा, बढ़िया है, बढ़िया है, खाए के तो देखो कितना बढ़िया है। और ओकरे साथ मटर पनीर हो तो बनाए ही, वका खाए के देखो कितना टेस्टी है। अरे ये देखो दादा रे दादा, दलिया में तो माछी परी बा, माछी। माछी? दलिया में माछी परा बा? तब का मटका भैंसिया हम झूठ बोली थी? ई का दलिया में माछी परी बा? आ खनवा बनात बनात my phone आई गए रहा हुए, माई से बतुआए बतुआए खनवा बनाई हुए, चाहे माछी परे चाहे कुछ ही परे, बनाई के धई दिहू, खाए चाहे भाड़ में जाए क्यों। देखी तनी तो। अरे अम्मा, ई माछी नाई हुए, जीरा हुए, जीरा। इतना झिन झिन ई माछी रहे। अरे जीरा के तड़का लगा ही दलिया में, जीरा के। ले जा खाओ मटका, हम नाई खाब। साफे साफ देखात बा, कहत ही जीरा हुए, जीरा। हमें नाई देखात जान परत है कि माछी हुए। जा बूढ़ा भतार काटो, तहर सत्यानाश हुए। उतना बढ़िया जीरा फ्राई दाल बनायन, कहत ही माछी हुए, माछी, हम नाई खाब, नाई खाब। अरे मोरी माई, मारी से मारे क्या फूट गए, बूढ़ा सत्यानाश हो जाए, भतार काटो नहीं के। का भे अम्मा, काहे मुँह लटकाए के बैठी है? खाई वाई कि नाई अबहीं? खाएन भैया, तहार मेरी खाई के मैं घुआए दी, भर दी हमार पेट। का भे अम्मा, मोटकी बनाइस नाई, खाना भी खायू नाई? बनाए ही, बनाए ही मटका भैंसिया खाना भैया, परस के लेके आए रही हथिया। मारे इरखा परसन ताप के मारा दलिया मरे पकड़ पकड़ माछी डारे रही कि मछिया देख ले बुढ़िया नाई खाए खनवा, मरी वराई जाए जल्दी से, फिर अपने अपने मन का राज पसार ले लिया रहब, जहाँ मन के तहाँ घूमब, जहाँ मन कहा तहाँ आइब जाब। का करी हम मोटकी भैंसिया के, एकदम से हमार जीव कचाई गे बाटे। कुछ समझ में नाई आवती। इतना महंग महंग का साग सब्जी हम लेके आई थी कि कुल बढ़िया बढ़िया रच के बनाई के हमरे अम्मा का खवावे, हमरे अम्मा का ध्यान दिए, हमरे अम्मा दुबराए न पावे। लेकिन हमरे अम्मा देखो कैसे झुरान राठा चली जाती। चली, कहाँ हई? चली उन्हें दिए मोटका भैंसियो कहीं आई। जब तक उन्हें दुई चार लात हम दिए बनाई तब तक वे सोझे रहिहैं नहीं। बहुत दिन होई गए उन्हें हम मारे नहीं। जब कुछ पर प्रसाद पाई जइहैं ही ना, तब कुछ दिन ये सही रहिहैं। यही तो बैठी रहू अम्मा, कहूँ घुस के ना जाए थे। अब्बा मने आज लतनो मुकनो अच्छा खूब काढ़ब और दूसर खाना बढ़िया बनवाई के तब्बे अब्बे लेके आई। जाओ मोटका जाओ, कूची जाओ तब्बे बढ़िया बाय तू, कूची जात हो तब्बे तू भले रहत हो। मोटकी। अरे चिंकी के बप्पा आई गयो। अच्छा ई बताओ मोटका, हमरे अम्मा के खाना में काहे माछी डार के दिहू है? दे दिही वरहन, दे दिही तहार माई वरहन। अरे दाली मइहाँ माछी डार के थोड़ो दे रहन उन्हें खाए खरती। दाल, भात, पूरी, सब्जी, मटर पनीर, कुल बढ़िया जीरा दाल फ्राई बनाई के दिहन उन्हें, ई खाए लियो अम्मा। कहत ही दलिया माछी डार के दिहू। उठाई थरिया हमरे मुँह पर बहाए दिही। हमरे आँखी में लागा घंटा भर हमार आँख भर बहान है, बैठ के रोयन है। बहुत बात कही आवत है मोटको, दलिया माछी डार के दिहू है तब तो हमार माई कहिहैं, हमसे ना कहिहैं तो केसे कहिहैं? उनके पेट न भरे, खाक न पइहैं तो हमें से कहिहैं, हमार माई हुआ का दूसरे से कहिहैं? अरे हमार माई मार दीन, हमार अँखिया फूट गया ददइया, भाई बुढ़िया मारे रही हमरे अँखिया मइया, घंटा भर भभान है। या तो जनक पूत मार दीस हमरे अँखिया मइया बहिनी, मर्द मारे, हमार बुढ़िया मारे, हम कहाँ जाई बहिनी, कैसे जी? इतना बढ़िया से कुली रचि रचि के बढ़िया बढ़िया बनाई थे, बुढ़िया भतार काटी बैठे बैठे कमी निकारत है बहिनी, बहुत मरुआवत है हम्मे। ए ललका जिज्जी, ई बड़े जने का आदत ही हम्मे तनिको नीक नाई लागत। अपने माई के चढ़ाए महिया आई के केतना बड़की जिज्जी कहिया हरदम मारत है, गरियावत है। ई नाई जनते हमार माई केतना गुण के बाटी। झूठे बैठे बैठे अढ़ैया अढ़ैया भर खात ही, और जैसे बेटवा आई जात है, जुरते दुनिया भर का नाटक कहत ही कि पतोहिया हमें खाही नाई देती। ई मेर हमार बुढ़िया भतार काटी बाय, और इनके लड़कियन कहिया पता नाई बा कि हमार माई केतना चालबाज है। का करी दखिनहा, ई अन्याय तो हमहू नाई देखी जात, पर जात है बड़ा बड़कवा जेठ हमार, नाई बा मुँह तुअर जवाब देते न बा मनई होई जाते हैं। जेठ लागे चाहे पेठ लागे, भले नाई हमें इन्हें छुअक बा, जहिया हमार मूड़ सटक जाए तहिया बहाई के मारे फूट फाट जइहैं। मारत है बड़की जिज्जी कहिया तो चोटी नाई लागत, इनका माई खाए नाई पौती तो ओका खरती इन्हें दुख होत है, अब बड़की जिज्जी कहिया मारत है तो उन्हें नाई दुख होत। मोटका इतना साग सब्जी लाके धइ देई, 5 मिनट के अंदर दाल भात रोटी सब्जी बढ़िया से बनाई के लइ जाई के हमरे अम्मा के दियो, नाई मार के अँखिया फोरे हो, अकियो अँखिया तहार फोड़ देब। फिर देखो तहार काव काव हम करी थे। नाई बनाई तो मार डारो हम्मे। 5 मिनट तो खाली साग सब्जी बीने बिचारे महिया लाग जाई। और ये कह लिया चूल्हा पे ये दाल भात रोटी सब्जी हम कैसे बनाई देई? हम नाई बनाई, मार डारो हम्मे। हमसे ज्यादा बतकही ना करो मोटका, हम कुछ जानित वानित नाई। जाओ पहले हमरे अम्मा का हाथ गोड़ जोड़ के मनाओ, और फिर आधा घंटा के अंदर दाल भात रोटी सब्जी बनाई के हमरे अम्मा खवाई पियाई के तब घर मा लात धरियो, नाई तो फिर घर मा लात धरियो भर ना तू। का बूढ़ा टूढ़ा आग लगाए दिही बड़की जिज्जी, बड़े जने के उते चढ़ाए बढ़ाए के तुहे मरुआए दिही। कहो तो जाई, उखाड़ के बूढ़ा का झोटवा अच्छा खूब पटक पटक मारी, उनका जितना गर्मी हुआ सब निकाल ले अब। नाही दखिनहा, ऐसा ना सोचो, हिया हमरे सब इतना करा धरा जात है बूढ़ा टूढ़ा भतार काटो के, तो झूठे मर्दन का चढ़ाए बजवाए के हमरे सबका मरुआवत ही। अगर हमरे सब उन्हें मारा गरियावा जाए, तब तो हमरे सबका जान से खत्म कर दिहैं बहिनी, जान से खत्म कर दिहैं। चलो जल्दी से सब जनी मिलकर लपटियाई के बनाई लीन जाए खनवा, और दे दी बुढ़िया टूढ़िया भतार काटी खाई लिए। नहीं बद्ध जरूर पूत आई है, फिर हम्मे मरिहैं। जब ये सब बात है बड़की जिज्जी, तो तहार बात ही हम मान जाई थे। अब की जीरा दाल फ्राई बनाई के दे रहू, अब की माछी दाल फ्राई बनाई के उन्हें बूढ़ा टूढ़ा भतार काटक दियो, तब वे सुधरिहैं। तब कहो कि बूढ़ा ई जीरा हुए कि ई माछी हुए। भैया बहनी लोग, हमारी वीडियो आप सबका अच्छा लागत, एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।